बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ है वो? या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत पहुँच गइन। अब का जनी का इनके घाटा बाय, माँगे पहुँची यहाँ। हाँ बहिनी, दखिनहा, आओ, आओ बैठा। और जिज्जी, का करत हो? खालिए बैठी हो? लागत है टहल वहल कइ लेहे हो कुल। अरे बहिनी दखिनहा, अबहीं टहल वहल अबहीं ना भय बा बहिन, बस खाली इहे बनाए और खाए, इहे करे गई। अबहीं भैंसी के सरिया मा के गोबर ओबर कुल काछे के परे बाटे। ऐसे बैठ गइन, ये सोचित है काल नवरतमो तो बाटे, और चलिए घर वर वो धोक बाटे, किंचित साफ सफाई कैली। हाँ, माता जी के वास रहे, जो साफ सफाई रहे तबे तो माता जी बिरजिहैं, नहीं तो गंधौरा बने रहे तो थोड़ो लक्ष्मी अइहैं। नहीं, नहीं जिज्जी, बहुत सही बात कहत हो। अबहीं सफैया तो हमहू बाकी बाटे। हमहू कहेन कि जो ना धोए धाई ली कुल घर वरा, किंचित सफाई जाए। और आज सफाई कइ ले तो काल तो नवरात में लगे सुबेरे से पूजा पाठ करे के रहे, तो हम कहेन कि जो ना है जाई जिज्जी से मिल आई। काहे बहिनी, कौनो बात रहा का? बताओ। अरे जिज्जी, ये कहत रहेन कि जो ना है हमें दूध दे देतिउ काल हो, काले से जो ना है 9 दिन तक का हमें दे देतिउ, जब तक नवरतमा आवे। और जानत ही हो कि हमार भैंसा छूट गए बा, यही सही है। हमरे देवरानो रही है, 9 दिन के व्रत वनहु रहत ही ना। और हमरे वह कहत रही नी, सलोनी, कहिन मम्मी जो ना है हमहू नवरातम भूखब, हम कहेन बहिनी तू रही ना पाऊ बहिन। अगर रहाए के हुए तो जो ना है परवाष्टमी भले रही लियो, नहीं तो 9 दिन के कहाँ तू रही पाऊ। और पढ़ाई लिखाई स्कूल जाए के रहत है, बहिन कौन उमर है ये बाई ने कहें। नाही, नाही, दखिनहा, अइसन बात नाही न ठीक है। जब कहत बा कि हम 9 दिन के व्रत रहबे, तो का कही दियो कि जो ना है रहे, के जाने जो ना है माता जी के मन में बैठ के बोलत हुए, जानो, मना ना कीन जात है। जो उनके मन बाय तो उनका करे दियो। ठीक बा जिज्जी, फिर जो ना है अपन ओनहु रह लेइहैं। हम तो इहे कहेन कि अब ना रह भाई पावे, तो इहे से कहत रहेन है, और कौनो दिक्कत थोड़ो बा। तो जिज्जी दूधवा दियबू? यही मारे हम पहले से बताए दिए थे, नहीं तो जो ना है कही दियो कि हाँ केहू और का कहे हैं ना। अरे बहिनी दखिनहा, तू तो वह याद करो, वह जन तीजिया कहे रहे ने। अब बहिनी जब केहू कहे रहा पहले से काव करी, अब की तू अगर गए हो काहे न दियबे? अई बतावा, आज तक का हम कहूँ मिनहा करे नहीं कि नहीं हम न दियबे? हाँ, जब अगर मान ले ना वही लायक रहे तो भाई मना तो करें के परे, तो मजबूरी बाय। बहिनी तोका देहे जाब, ठीक है? कितना चाहिए, 1 लीटर की आधा लीटर, कितना चाहिए? अरे जिज्जी, आधा लीटर में का हुए, 1 लीटर तो कम से कम चाहबे करी, काहे से कि हमरे देवरानो है ना, तो अब ये कही कि अपने ताय तो ले लेती हैं, हमरे ताय नहीं मंगावती हैं। अब बस भले न कुछ कही है, लेकिन मने मन चनचनइहैं। तो जिज्जी हमका 1 लीटर दूध देहे जायो, ठीक है? ठीक है बहिनी, लेहे जायो, लेकिन इहे बा बहिनी कि हम पहुँचाए ना पाउब भाई, काहे जानत यहाँ कि न तोहरे बड़न जने हैं और न चिंटुआ है और गुड़िया हैं, तो वह सुनिहैं ना, ये का तो हम जानित हैं पहले से। तो बहिनी चाहे वो ललुआ के भेज दियो, चाहे जो ना है सलोनी के भेज दिया करियो। अरे जिज्जी, एकरे ताई तनिक भी चिंता ना करा, चाहे हम ही ना जाब या ललुआ के भेज दियो, ललुआ तो वैसे तोहरे घर में नेवासा ढाए रहत हो, केहू न केहू आई जाए जिज्जी, एके ताई चिंता ना करा तू। हाँ तो ठीक बा बहिनी, कोनो बात नहीं। सुबेरे जो ना है हम 7-8 बजे लगाए ली थी भैंस, 8-8 बजे तक का, मतलब 7 बजे के बाद चाहे जब भेज देहु, रखा रहे। ठीक बा बड़की जिज्जी, लेकिन बड़की जिज्जी थोड़ी नीक दूधवा देहु, जानत हो काहे से कि अब भूखी प्यासी में मनई जो है लागत है, अब किंचा नीक न रहे अगर तो पनछुटाए रहे तो कैसे काम चले फिर, तो पानी दूध तो बराबरे हुई जे। अब इहे दखिनहा तोहरे ऊपर इस लागत यह है, मतलब तू हमें काव समझी है? आज तक हम तुम्हें कहियो पानी भर के हम दूध दे रहे ने? हाँ, दूधा उधा दीत तो चला, हम थोड़ा बहुत डाई देथिन, तो ओका भा ललका भावा देती तो हम एको बूंद पानी डाइत ना बहिनी, जानत हो। और जो ना है, बल्कि हम ये कही थी कि हम ऐसे दे देती, तो एक आध बार तो जो ना है, एक दो बूंद भले डाई देती, काहे से कि जो ना है, अकबे जो ना है, आगी धारो तो उ जरत है। और जो ना है, भैंसी के थन जो ना है, वो जरत है, यही मारे जो ना है, एकदम अकबे ना दिए के चाही। लेकिन एक दो बूंद हम पानी डाई देती, वैसे ज्यादा हम बहिनी डाइत नहीं। लेकिन तू ऐसे बात कही दिए तू कि एकदम का बताई। अरे मोर जीजी गुस्साती ना, ऐसे हम तो कह दिए ना, जानियो कि जैसे भुलाए भुलाए मान लियो डाल दियो और कुछ नहीं ना जीजी, तू तनके भर में गुस्साई जात हो। नाही नाही बहिनी, वो पूजा पाठ के चीज में हम ये कुल काम ना करते नु, चाहे पूजा पाठ के चीज हो, चाहे जैसे हुए, लेकिन हम पानी वानी भर के नहीं दीत केहू का। यही जानत हो कि हमरे हियाँ दूध बचत नाहीं एक्को। अच्छा ठीक है जिज्जी, चली घर में बहुत काम पड़ा बाटे, और चली जौन है घर धोए धाई ली, और किंची जौन है मंदिर उंदिर सजाए वजाए ली, किंची नीक लागे। नहीं नहीं बहिनी, जाओ तुहूँ कइ लो, हमहू चलत हन, अब हमहू उठित हन, हमहू के लीप ऊप ली दुआरा मुहारा, और ओकरे बाद जौन है हमहू के जाए के बाटे बजारी, कुछ सामान उमान लावे बा बहिनी, जौन है नवरातम के एको बहिन कुछ लाए नाहीं है ना। ठीक बा जिज्जी, फिर हम चलित हन।